चुलबुल के पप्पा, खूब ठिकवाट नाचा, नाचे में कोनो कोताही ना करा, ताकि एको मिनट रुके नहीं, तुरंते भाग जाए। बड़ी जोर गंधान। अरे हो देखा, जीजा हमरे डर के मारा हगी मारे। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा वीडियो तो अबहीं बकिए बाय। तो वीडियो शुरू करे से पहले भैया, अगर आप हमार वीडियो लाइक ना किए हुए तो अंगूठा वाली बटन पे क्लिक करके हमरे वीडियो का लाइक कर दिए। और ई जवन लाल लाल बटन देखाती बा भैया, यहू के दबाई के हमार चैनल सब्सक्राइब कर लिए और भैया घंटियो बजाए दिहे, ताकि हम कौनो वीडियो जैसे यूट्यूब पे अपलोड करी, ओके खबर तुरंत आप तक पहुंच जाए। बहुत मजेदार कॉमेडी वाला वीडियो बा भैया, पूरा वीडियो देखिए, आपका ई वीडियो में इतना मजा आए कि आपके हंसत हंसत पेट फूल जाए। हरिया माई रे, हरिया मेहरारू रे, हरिया सड़वाइन हो, बड़ी जोर ठंडी हुअत ब्याय। देहिया हमार कब्जम नाय ना, गर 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 कांपत ब्याय, बेडा वेडा हिल जात बाय। इतनी जोर ठंडी हुअत ब्याय, देहिया हमार ठंडी के मारे यही मेल फूलत पचकत ब्याय, जैसे कि धारक नाक बुल्ल बुल्ल फूले पचके। अब भैया, ई हमार मोटकी मलकिनिया, हमारी चिमिरखाही सड़वैनिया, ये दोनों चली गए हैं काढ़ा बनावे। 10 घंटा इनके दोनों जनी का काढ़ा बनावे में लागत बा। अरे काव कही हम अपने बूढ़ा का, ना भे हमरे जेबी में 70 रुपया, नाहीं तो आज अब्बा एक पौवा लगाए के बाद अपने बूढ़ा का यक्के झटका में कुतुब मीनार दिखाई दीत। और कानी का अपने दोनों बिटिया के सिखाए के हमरे खिया पठए हैं। हमरे इतनी जोर ठंडी लागत ब्याय, दे हमार कब्जे में ना आए ना, पेशाब हमरे अलग से चली आए बाय, हम कैसे उठ के जाई पेशाब करे? हमरे बड़ी जोर डर लागत बाय, कहूँ ऐसा ना हुए टोटी में से पानी अपने निकरे लागे, बिस्तरा उस्तरा हमार गील होइ जाए, ठंडी में और तेज ठंडी लागे लागे। अरे मलकिन हो। का भा चुलबुल के पप्पा, काहे तू इतना जोर जोर चिल्लाता? दीदी, हमें लागत बा जीजा कुल्ला उल्ला लाग गए बा, और जीजा तब इतना जोर जोर चिल्लात है और छटपटात है, देखत ना है कैसे ऐंठत गोइठत है। खट्टी सड़वैनी का, तोहे गदही बैठाई के उखड़ी खेते मा कुबड़ुक कुबड़ुक दौड़ाई। कुल्ला लागे तोहरे दीदी के, हमरे मलकिन मोटका के, जौन सुबेरे से लइके अबहीं तक किचन में घुसिया है। 10 घंटा होइ गए इनका, हमरे ताई काढ़ा बनावती हैं और वही किचन में अपना गुबुर गुबुर खाए जाती हैं। यही मेल मोटाती हैं जैसे बनवारी पाड़े के गौदान कराए वाली बछिया। आ चुलबुल के पप्पा, हम तो मोटात हई, त का तू रवात चला जात हा? रवात चला जाते है मलकिन, का तू कहबू तबे? ठंडी हमरे इतनी जोर लाग गई बाय कि ठंडी ससुरी हमरे करेजे में हल गई बाय। एकदम दिलरुबा खान हमार पीछा कइले है बाय, साथ ना छोड़ती बाय ठंडी। देहिया हमार थर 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 कांपती बाय, जैसे मोबाइल में वाइब्रेशन लाग गए हुए। नसिया नसिया हमार ऐंठ गोइंठ जाती बाय। और 4 महीना होइगा मलकिन हमार पेट छूटे, पेट थमत नाय ना, जवन खात हई तवन कच्च से बहरे निकाल दियत हई। और तवने तू बोली काटत यहाँ कि हम रवात चला जात हई। त का करी चुलबुल के पप्पा, हमरे कुछ समझ में ना आवत बा, दिमकवा हमार हैंग कइगा बा। अरे मलकिन, तू काव करबू, काव करे लायक यहाँ? जवन कुछ करब, हमइन करब। जा देखा, कढ़वा तोहार बना हुए तो लेहे आवा, और 10-20 बोरिया धान बेच लिया, जवन कुछ हुए, ना हुए तो 10-20 बीघा खेत बेच लिया। बनवारी पाड़े के खेते कमी ना है ना, और जाए के 100-200 ट्रक छुहारा किशमिश बादाम लदाए लावा, खाए पी के हम कुछ मोटाए जाई। ठीक है जीजा, हम जात हई, अब एक से एक व्यापारी बुलाए के लाई थी। और ऊ काव करे का सड़वाइन? खेतवा बेचे का जीजा। अरे खट तेरी सड़वाइनी का, मलकिन इनका समझाए लिया, नाहीं त कहियो हमार दिमाग खराब भा रहे, तो इनके बियाह हम सारे अंधरा पचहवा और मोटड़वा अभय रजवा से कराए दियब। चुलबुल के पप्पा, हमरे बच्ची के बियाह तू रहाई दिया अभय रजवा से करावे से, होइ सके तो आपन बियाह कर लिया वही मोटड़वा पचहवा से। हत तोरी मेहरारू का, अरे रुका, काहे भाग यहाँ? अब तोहरे दोनों बहिनी का हम यक्कै झटका मा चांद देखाए दीत ही। हमरे बाबू भैया कहत रहे कि जैसे माई वैसे धियो, अब जैसे उपरा परी ब्याय वोका खियो। भैया हम अपने बाबू के बात नाय मानेन, यह मोटका मेहरारू के, हाथी के बच्चा के प्यार में लीन होइ गएन और ऐसे बियाह कइ लिहन। अब जिंदगी पछतात है भैया। एक तो ई ठंडी हमार जीव हराम केहे बाय, कमर तूर देहे बाय, ऊपर से ई हमार मोटकी मलकिन और पतरकी सढ़वाइन हमरे मूड़े के बार बीन लेहे हैं, जीव हराम केहे हैं। बपई रे बपई, ठंडिया गुरगुर गुरगुर कई के मुड़वा कोरिया से करेजवा कोरिया उतरत बाय। दादा रे दादा। आहा, ठंडी के मारे नींद ना आवती बाय। अब भैया, मेहरारू बिना बिस्तरा बहुत कमजोर पड़त बाय। बपई रे बपई, ठंडिया गोड़वा कोरिया से अब मुड़वा कोरिया चढ़त बाय। दादा रे दादा, दहिया एकदम गुरगुर गुरगुर कई के हिलाए देहे बाय। अरे बपई रे, ई तो हमरे रजइयम एनाकोंडा आइगा बाय, विष्णु भगवान वाला शेष नगवा। ए मलकिन, ए सढ़वाइन, जे केउ हमार आवाज सुनत हुआ, जल्दी आवा, हमरे रजइया मा एनाकोंडा निकरा बाय। काव कहत हा जीजा, तोहरे रजइया मा हंडा निकरा बाय? अरे तोरी सढ़वैनी के माई का, सुलेमान लइके भाग जाए, हमरे रजइया मा हंडा ना निकरा बाय, एनाकोंडा निकरा बाय, फुफकरवा सांप, शेषनाग, करियवा सांप, ठटार, पनकिरवा, सुनत हा कि बहिर होइ गया? अच्छा ठीक है चुलबुल के पप्पा, आवत है, थोड़ी देर सबर करा, बस थोड़ी बरौनिया अरौनिया सेट कैली। जा तोहरी मेहरारू का, गदही के दूध पियाई, वह बरौनी सेट करे का यह मौका मिला रहा, एकरे पहिले तो खुरपा लेके छोली नाय पायू। अरे हमार साढ़ू, तू यही मेर ना फुफकारा, नहीं पैजामा के नारा हमार ढील होइके खसक जाए, चड्डी हमार भीज जाए, रजाई बिस्तरा सब गलो गल होइ जाए, चारों तरफ बाढ़ आइ जाए। अरे हो देखा बहिनी, ई तो चुलबुल के पप्पा के पैजामवा मा नाग बाबा दर्शन देहे आए। हाँ तो दीदी, दीदी हम जाई एक लोटा धार और 5 रुपए का अगरबत्ती और 10 रुपए का कपूर और एक थरियम फूल सजा के ले आई और गौवा वाले बुला लाई, बताई सबका हमरे घरा नाग बाबा दर्शन देहे आए हमरे जीजा के पैजामवा मा। हाँ हाँ बहिनी जा, जल्दी जा और सबका बुला लाओ। अरे खट तेरी मेहरारू छई कराए, ये नाग बाबा ना हुए, ये सांप बाबा हुए। अरे कौनो जतन कई के इनका हियाँ से भगावा, नाहीं तो ये अब्बे चट से हमें डस लीहैं, हम पट से मर जाब। तुम दोनों जनी खूब रोयू, खूब बजायू, मरे के बाद करही खायू, नौटंकी करायू। नाही जीजा नाही, तू चिंता ना करा, इनका औकात ये तुम्हें डस लिए और तुम मर जा, तुम मरबा ना जीजा, हमरे दीदी के सुहाग के कसम बाय, हम तुम्हें अब्बे कौनो जतन कइके इनका भगावत हई और तुम्हें बचावत हई। एहे, जीजा, तू काहे इतना डरात हा? पर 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 पादत चला जात हा, जैसे लागत बा ट्रैक्टर स्टार्ट करता हा। अरे यार सड़वाइन, हम डर के मारा नाय पादत हई, गैसिया अपने आप परपराक निकरती बाय, थामे नाय थमती बाय, हमार कंट्रोल खोई गबाय। अरे चुलबुल के पप्पा, धीरज रखा, धीरज रखा, इतना ना डरा कि परपराक पादत पादत कच्छा भागी मारा। अब हम कौनो जतन कइके इनका भगावत हई और तुम्हें बचावत हई। दीदी, हमरे लगे एक जुगाड़ बाय। का बहिनी, जल्दी बताओ, जल्दी बताओ। जीजा तोहरे इतना डरात है, हमें लागत बा अब्बे छलछला के मूते लगिहैं, मरिहैं, चारों तरफिया बाढ़ आइ जाए, हमही परपराए के पड़त है। दीदी, तू बीन बजावे के शुरू कइ दिया और हमहू जीजा नागिन डांस करे लागी। अब्बे देखा, नाग देवता अपने आपे भाग जाए। ठीक है बहिनी, चल हम बीन बजावे के शुरू करत हई। जीजा, तू तो टोटहवा डांस करता है, नागिन डांस करा, नागिन। अरे ये सड़वाइन, अभी ऐसे बढ़िया हमसे ना हो पाए, हमार पैजामा खसका जात बा, डर के मारा हमार शरीर कब्जे में ना आए ना। चुलबुल के पप्पा, खूब ठिकुआ के नाचा, नाचे में कोनो कोताही ना करा, ताकि एको मिनट रुके नहीं है, तुरंते भाग जाए। बड़ी जोर गंधान। अरे हो देखा, जीजा हमरे डर के मारा हागी मारे।